अरे यार, हम के सुनी यार, एक तो हमका रास्ता में सब देखा छोड़ ले यार, वो देन में लौटे रहे इनका पैसवा। अरे तू इस तरह ना मरबा, मार बे दोनों मिला इनका। मार ही ना रे। ए, तुहिन भियान लैला, कम कम सबद मिले। का बे? 100 रुपया में पकड़ा। और जितना मारे यार, पहले उतना हाँ दीदी, ना ये बे एजेंसी पता करे ना गए रहे ना स्कूटरी बिना, मगर भेजब उनके का दो दिन में। ना ही जरूरी है ये बाटा अब। हाँ, बतिये तो सही न कहत बाटू तू। खनवा बना कि है फोनवा ही चले, हैं? अच्छा रुक जा 1 मिनट बस। हाँ। दीदी हम तोरे लगे ना थोड़ी देर में फोन कर दे, ठीक बा? का बा बतलाए डालत यह तू, हैं? हमरे दीदी हाँ। ले बाटू स्कूटरी। हाँ। अब हमऊ के चाही। अरे चाही का हुआ, ऐसे मिल जाए का? बताए बैठी आ तू हमका। कैसे ना मिल जाए? कब से वह स्कूटी, स्कूटी रेट खाए या का होई स्कूटी बतावा? हम चलौबे। अरे तू चलौबू तो फिर जान ले, एक दिन में कम से कम अगर 10 आदमी जात हुई अस्पताल तो जइहें पचासों, 40 आदमी एडवांस चला जइहें जौनी कि तू जाबू। जब सीखब, जब लौबे घरा, तबे तो सीखब चलावे भी ना। अरे तो का जरूरत है, स्कूटी की जगह साइकिल चलावा। हाँ, हमार बेइज्जती ना होए ना। कवन बेइज्जती? चार चक्का खड़ी है, उहे लै लेवा करा, जहाँ जाए आवे खोज जाए आवा करा, समझू कि नाहीं? ओका हम चलाए पाई थे ना। हाँ, तो कहाँ स्कूटर भी तो चला ली। हाँ, तो ओका हम सीख लेब। हाँ, तो उहो का सीख ले। ओका हम ना सीखब, ठीक बा कि नहीं? हाँ, तो मिल उल ना पाए भाई, भाई पैसा वैसा है ना, ऐसे जौन आटे लगाए रहे, जौन आ पैसा सब चला गा तेल ले। ओकर घाटा बर्दाश्त कर लेबे, मगर एक हमका स्कूटरी नहीं खरीद सकते तू। हम कहत है स्कूटी आइए। हाँ। ओकर लाउब ना गाड़ है। तो फिर? ओकर 4 दिन बाद ओमा तेल डलावे के होए ना, तो कहाँ से होए? तू केथा बिना बाटे फिर? हाँ, मतलब हम तेल का काम करब ना, वही टंकी में हमका हिलाए दियो। ऐसा बकताही करे बैठी है, कमाए धमाए के एको रुपया नहीं है। कब कमाबे? सारी जिंदगी घरे रहा, ठीक बा? हाँ, तबे बाबू कमावता, अबे बाबू कमाई बहस कर लेता ही। जब कबो लोड पड़े दिमाग पे तो फिर सोचब कमाए धमाई के, जाए खाना लावा। जैसे हमका गड़िया ला देत बाटे ना, वैसे तो हम खानो ला दे देब, ले लिया, खा लिया, करे रे, ठीक बा कि नहीं? एकर ज्यादा ऐंठा त जिन हमसे, बताए देत। नहीं त का करबे? तलाक दे देब। तू देख देखा, बिया के आए, ठीक बा? भाग ना आए ही, आधा हिस्सा बटाए लेब हम। आधा हिस्सा? हाँ। अच्छा, आधा हिस्सा ले आए बाटी, तो का बे पता नाई बा का? का? का ई है? घर हमरा नाम है ये नहीं भाई, आपको चवन्नी ना पाऊबू। कबो तो तोरे नाम आए। हाँ, जब आए ओकरे पहले चली गए रहबू। जाबे ना करे छोड़ के। हाँ, तो खाना लेके आओ जल्दी। खाना तो ना मिले तो ना मिले, बता देते, ठीक बा? जब तक गाड़ी आए ना घरे। चाहे लाए के दे, चाहे ना, जाते होटल आप आज हुआ खाब। हम आऊ चलब, आए? कतौ ना जाए के है, कहा तही तू रहे दे जाए के। कहती भौजी? का देत बाटे? अरे दूध रखे हो, चाय बनाओ, बहुत मन कहता है। मूड ना खराब करा, बता देते, हमरे चीनी चाय पत्ती नहीं बा। अरे तो भौजी शरबत है बनाए ले जानत हो। हम कहा दे जब कहत बाटे चीनी चाय पत्ती है ये ना बा तो कहाँ शरबत बन जाए? चला सब छोड़ा, अच्छा हमका खाना दे दे रखे हो, हमरे आज बनाना रहना। तू के नाती हम खुद नहीं खाए के पाए है, तू चला आया है खाना मांगे। तू खुद ना पाया हो? ना है। इनके वैसे सहूर बा तबे ना मिले बा, तो का दे दीत मगर अबे बनाए ना आए ही हम। हाँ तो तोहरो सहूर बहुत सही बा ना, जैसे बोलती है चपर चपर। अच्छा ये बताओ भौजी, का? जब सहूर रहत है आदमी तबे खाना पावत, कौन सहूर से बताओ, वो हमहू जानी ना। ज्यादा ना बोला ना, ठीक बा, बता देत ही। एक काम कर, निकल ला, हमार खोपड़ी ना गरमाया, बता देत ही। ना भाई, हम देखब ना के है तू। अच्छा यार, वो रखे हो कुछ यार। का, ई? अरे गुटखा पान सुपारी रखे हुआ, खा ली यार। अरे तो हम नाहीं खाइत गुटखा पान सुपारी। चला आए बाटे, हम जाते वैसे होटल, हट जा बस। ए भाई, ए, रुका, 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 रुका। का भाऊ? का दी कहो, हियाँ लेबर ओबर मिल जाएंगे दो चार ठी? हियाँ कहाँ तोका लेबर मिली है सेवरिया में? अरे जाए गाँव में रहा ना। अरे मतलब कि हियाँ आरी बगल गाँव नहीं है ना, मने वही ना रहते हैं। भाई बहुत दूर दूर है, 1 किलोमीटर दूर है। अच्छा, और हियाँ जैसे आरी बगल पुलिस चौकी थाना वाना नहीं है? हियाँ तो ना है ना भाई, हियाँ से 5 किलोमीटर दूर है। अच्छा, तो मान ले हियाँ से लेके हुआँ ताई मतलब हाईवे ताई कतहूँ सीसीटीवी कैमरा में इतना लागा? तो का यार, का हियाँ सेवरिया में का तू सर्च करता है यार, हियाँ कहाँ तोका लाग रहे? अरे नहीं बताओगे कहाँ वहाँ तनी से? अरे यार ना लागा भैया। अच्छा, और मतलब कि हियाँ आरी बगल जैसे कौनो रेसर ओसर तो ना है, जैसे दौड़ के पकड़ लें गाड़ी उड़ी, जैसे दुई चक्का गाड़ी उड़ी पिछार उछार देत हों दौड़ता? अबहीं के जमाना में सब हियाँ पैदल चलन हालत खराब होइ जात, तबहीं तू बताओ था रेस करी। तो ठीक है, फिर जौन लेवा निकाल दे। निकाल, निकाल, उतर, साइकिल उतर। कुछ ना लेन भैया। उतरबे पहिले, उतरबे ठोकी। ये काम करे डर लगत है। अरे हाथ ना जो, हाथ ऊपर करा पहिले, एक हाथ नीचे करके निकाला जो जेब में जौन हम साइकिल पकड़े, जल्दी से निकाला। कौन वाला नीचे करी? एक ही जाई जौन। बीड़ी का करब हम? और कुछ ले जौन कीमती सामान दे जल्दी। ये है बस। दे ताकि दी। जब ई आल हाथ नीचे करेगा तो, हाँ, और है? ना यार, ठीक है, चल निकल। एमोन निकाल, एमोन, एमोन। एमो हमका वैसे एमो जाए क्या? नहीं, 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 हट, हट। आज हम लोमड़ी वाला दिमाग लगाए हैं, जौन पहले गदलैया में लगावत रहे। कम से कम पैसो अलग अलग रखे रहे, थोड़ किया, थोड़ कुआ, मेन पैसवा तो हमारे बच गए भाई, ना तो यो चला जात, हम घरे का जवाब आज दीत। कहो मोटे, ए मोटे, मोटवा। हाँ भैया, लाओ, लाओ, लक्ष्मी के दर्शन कराओ, कड़ी कड़ी नोट, 500 वाली दुई गड्डी लाओ, लाओ। कहते भैया? अरे, अब हम सुनब, सुनाब ना भाई, पैसा लाओ आज। तबे कही यार, हमारे जौन है दाहिने हाथ के गड्डी काहे खजुआत है? बहुत खजुआन राजू। खजुआत रही होए, लेकिन अब भाई ना खजुआत हो यार। भाई चुनचुनात ये लाओ, रखा, रखा यार। अब जानता सबर ना होता है, कितना दिन का पैसा राजू बतावा, 3 साल के पैसा आज हमका मिले जाता है, खुशी हमरे समात ना बा। लाओ भाई। अरे यार भैया, दे दी, हम घर है निकलवावे, लेकिन रस्तवा में के हमका दिखाए के ले लीस पैसवा। अरे, दुनिया भर के भौकाल ना होला, बता देत ही, अपने गाँव कोनो डाकू हइये ना, ना के लूटे तोका बतावता। अपने गाँव सब रईस बाटेन, चोर ओर ना बाटेन, क्यों ऐसे करे लावा, बहाना बाद में मारे लावा। अरे गाँव को ना रहन, पहले बतिया सुन ले यार। रस्तवा में मतलब हुआँ जब चले ना, हाँ। एक जौन बिचवा में कच्ची रास्ता ना पड़त, मतलब गड़वारक बास से, हाँ, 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 हाँ। वही यार खड़ा रहन, पूछे लाग ऐसे, या लेबर ओबर चाहे धान उन कटवा भी ना, हम रुक गए वहीं। हाँ। और हमका बाद में, हमका ना न केहू आदमी हियाँ, ऐसे निकाली सटाई दीस, कही जौन लेवा दई दे। हाँ, तो ठीक है, उ तोरे सटाए रहन, जौन अटे ले ले। अब अगर हम कलम से अगर कागजे पे सटवाए देब ना, तो भैया बेघर हो जाबे, ऐसे करा, लावा, पैसा लावा, पैसा। यार भैया, ऐसा करा आज, हाँ। तो हम एक ही गुटखा दे देते, खाए ला। हाँ। भियान जानता है, भियान तो पक्का पैसा दे दे। एक बार बताई बे, गुटखा उटखा ना खाई, तब बता देते, सबर के बांध टूटत है भाई, हाथ उठ जाए, मैं पैसा दे दे सीधे, बता देते हैं। अबे, पानी के बांध हो, सबर के बांध कहाँ से होई के बे? अरे भैया, अब जानता है, इनका 1 लाख रुपये दे, 3 साल हो गया, आज आए ही ले यार। बतावा भाई, दे कह रहे हैं, दे ना हमका। आवा ना पाऊ। कैसे ना पाऊ, तू क्या है ये फालतू? कौने आदमी के हाथ हम दे दे, हम 100 रुपये दी नहीं भाई, 4 दिन से मांगते, हमका दे नहीं पाए। यार भैया, तो आप पक्का भियान दे देब यार। पक्का ना चाहिए। कहबे तो एक दिन कम ब्याजो लगाए देब 10%। 10% का कितना होए 1 लाख का भैया? 1000? अरे वहाँ जो 10-20 हजार होए, 10,000, 10,000। एक दिन के, महीने का ना, एक दिन के। एक दिन के 10% भैया जोड़, महीने में कितना होए? जोड़, जोड़। महीने में ना, कल अकेल के, रतिया भरे के। अरे एकदम मुरहिन का देता है। भैया। हमार भाई 100 रुपया लाओ यार। ए यार, तू 100 रुपये के मारा गोली, पहले हम दुआरे आई भैया। हाँ, तो डंडा हटाए दे। बता देता ही। आया जिनिन भाई, बता देता ही। हाँ, तो हम इनसे बतला दी, तो उसी ना है। ओ भैया। का हो, ए, मोर हमार सुना। अरे यार, हम के सुनी यार, एक तो हमका रास्ता में सब दिखा छोड़ ले यार, वो देन में लौटे रहे इनका पैसवा। साले तू इस तरह ना मरबा, मार बे दोनों मिला इनका। मारो ही ना रे। अब दई देब यार भैया, गरीब आदमी जिए थे यार। गरीब आदमी ना है, हम 3 साल से सबर करते, बताओ हम पागल ही? हम जाते थाने रिपोर्ट लिखाओ, 100 रुपया भी ना तू देबे, 10,000 रुपया। रुको रहा, तो दे देते 100 रुपया यार, रोवा ना। लाओ। 100 रुपया इनका दे, 1 लाख हमारे दे, नहीं तो भियान स्टाम्प पेपर लाओ, भियान के भियान ही लाओ, 100 रुपया लाओ। 1 लाख नान भैया, 100 रुपया इनका दे दे, तो भियान दे दे। अरे भियान ले यार। अरे तू ही भियान ले ला, कम से कम सबद मिले। का बे? 100 रुपया में पकड़ा, और जितना मारे यार, पहले उतना मुँह मारा। अरे भाग ले आओ। हाँ भाई, लाओ, करारी, करारी नोट। भियान ले ले यार भैया। भियान है, इतना पैसा है, देता कि नहीं, नहीं, बाबा भाई, हम पुलिस बुलाऊ आज। देबे कि नहीं पैसा? जिन बुलाओ, जिन बुलाओ, जिन बुलाओ भैया। पैसा दे। थोड़ के कम होइ गया है, जानता है? कितना कम है, कितना? अरे हमका 5000 कम होइ गया, वो 5000 छोड़ पाइस बस हो। काहे से का ना, हाँ। हम चोर जेबिया में भरे रहे, हाँ, हाँ। कुल टोए लेन, ये का पौबे ना बन ना, यो ले लेत भाई। और ठीक है, भियान हमका जौन आटे 5000 मिले के चाही, भियान आउबे। अब भियान ना भैया, अगले महीना ले ले 5000। अब 5000 के 10% ब्याज जोड़ के कितना होइ गया? 200 रुपये। 200। 200 कहाँ होई बे? अरे 300 ले ले यार, 400 ले ले बस। 1000 सीधे बढ़ावा। चला ठीक है, 6000 एक महीना बाद ले। ठीक है।